अरे जिनगी रियगा होई गए राम, जिनगी रियगा होई गए राम, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गए राम। हाँ, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गए राम। जिनगी रियगा होई गए राम, जिनगी रियगा होई गए राम, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गए राम। हाँ भइया, नरियगा काम चलत रहा तो कम से कम वही में कुछ दिहाड़ी बन जाती रही। अब वह बंद होइगा, सारे जिंदगी झंड होई गई बा, एक्को रुपया पैसा आवत ही नाई ना। का करी भाई, का ना करी, कुछ समझ ना आवत बा, हमार दिमाग एकदम काम नाई करत बा तनिका। अरे चुलबुला के बप्पा, तू तो बहुत जल्दी चला आया कमवा पर से। आज बहुत जल्दी छुट्टी होई गई? कौने कंपनी में कमवा लगवाई छेदी काका? हैं? कै रुपया मिली एक दिन के, हैं? 2-3 हजार रुपया मिली कि नाहीं? मोटका, रुपया नाहीं, कटहर मिला बा। अउ सुखवा बुढ़वा सारे कौनो कंपनी में काम थोड़ो करे जात है, सारे चोरी डाका करे जात है। का? चोरी डाका डारे जात है छेदी काका सुखे? हाँ, चुलबुला के माई, अरे सारे एक ठी कानी कौन गुरु बनाए हैं सरदार, और तीन चार मनई हैं अपने गाँव को, दुई ठी वहरी कौनो टोला क हुए। इन्हन कुल मिल के सारे गैंग बनाए हैं। और राती में जात है सारे सोनार की दुकान पे, कहूँ कौनो बड़ी दुकान हुआ तो ओका सारे तूर के ताला और लूटि लावत है। और ओकरी बाद जौन सरदारवा बा, उ सारे इन्हन का 5-5 हजार, 4-4 हजार रुपया दे दिए थे, इन्हन सारे खुश होइ जात है। अरे, 5000 रुपया एक एक मनई दिए थे सरदारवा? 5000 छोड़ा, अब इन्हन सारे जितना कमाए वही है, सारे घर ही उस देई है। हाँ, एक्को रुपया ना बचे इन्हन का सारेन का, सबका सारेन का जेल में बंद करवाउब। यही मारा साढ़ू के बुलाए है, अब उनसे बतावत है हम सब। तबै तो कही कैसा, यही शायद पेपरवा मा, टीविया मा, समाचार में सब यह आवत बा कि आज फलाने दुकाने पे लूटा बा, आज हियाँ डाका परी गवा, हुआँ परी गवा। ई सब इन्हने सारेन के कलाकारी रही। हाँ, वही समझ में आवा हमारे। जा चुलबुला के बप्पा, अरे का करे भैया, भैया बतावे लाग्या तू? अब पुलिस में बंद करवाई के का मिले वाला बा अपने सबका? अरे कुछ दिमाग तो लगाई लिए चाही तुमका। मोटका, हमा कवन दिमाग लगावे के बा? इन्हन सारे जौन चोरी चकारी करत हैं, इन्हन का जेल में बंद करवाओ, बढ़िया काम है। अरे चुलबुला का बप्पा, तनी ठंडे दिमाग से सोचा एक दाईं। 5000 रुपए एक दिन के कम नाहीं हुआ था। हम तो कहत है चुलबुला के बप्पा, तू जाए वही गैंग में शामिल होइ जा जाने। एक दिन के 5000 रुपया मिले तो जोड़ लिया, एक महीना केतना होइ जाए? 5, 10, 15, 30 दिन के होइ जाए, 5 3 15, अरे 1.5 लाख रुपया होइ जाए एक दिन के चुलबुला के बप्पा। एक्के महीने तो अपने सब लखपति बनि जाओ जाए, लखपति। हाँ? हाँ रे बनवरिया, हाँ, सही कहती बा दुलहिनिया जाने से। अरे 1.5 लाख रुपया महीना कमाबी तो केतना रुपया बटुर जाए रे एक साल में। बहुत अमीर होइ जाओ जे अपने सब तो। अरे अम्मा, तोहरे सब तो का चाहत या, चली हम आऊ आई चोरी करी, डाका डारी। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा जाने। अब कौनो पकड़ा थोड़ा जाता है, इतना दिन से तो जाता है छेदी काका सुखे भैया। अब अभी तक एक्को दाईं पकड़ा गए, कुछ नहीं बा। हम तो कहत है आज ऐसे, आज रात में तोहू चला जाए साथ में, अब माफी मांग लिया सरदार से। अरे चुलबुला के माई, बहुत डेंजरस, बहुत खतरा वाला काम आए। एमा जो एक दाईं पकड़ी जाब तो फिर जेल होइ जाए, फिर बहरे आए ना पाउब। जिंदगी भर जेल में चक्की न पीसे के पड़े। जा चुलबुला के बप्पा, तू झूठा ही डेराता है। अरे हमरे भैया दरोगा ना आए हैं, उनसे कह के कुछ घूस पात दे के तुमका छुड़ा लिया जाए, पकड़ी जाबा तो। ऐसे जल्दी पकड़बो न करबा जाने, हम जानी थी। अरे बनवरिया, सही कहती बा दुलहिनिया जाने। आज से काम पे चला जाए, शुरू कर दे आज से कमाई। अरे तोहरे सब अभी अरे परे ना करा जाने चुलबुला बप्पा, आज से जाए बा काम पे तो जाए बा, हाँ। अच्छा ठीक बा मोटका, फिर चला जाब। वैसे भैया एक दिन के 5000 रुपया मिले तो महीने में तो बढ़िया कमाई होइ जाए यार। काम तो बढ़िया बा, लेकिन थोड़ी के रिस्की बा। लेकिन भैया शायद कौनो काम और धाम ही नहीं ना, काव करबाई करी हम। जीजा नमस्ते। अरे नमस्ते साढ़ू, नमस्ते, आइ गया हो? हाँ तो जीजा बतावा, के सर्जेंट फोन कइके हमें बुलाया है, कौन बात या? अरे भैया कौनो बात ही नहीं ना, कौनो बात ही नहीं ना। हाँ साढ़ू, अरे कौनो बस बात ही नहीं ना, उ तो हम मजाक करत रहे राजू, तू तो सीरियस ले लिया चला आया घरे। क्या जीजा दिमाग खराब कर दिया? ऐसा है तो वैसे सारे खोपड़ी खराब होइ गई बा हमारी, ऊपर से प्रेशर भवा बा। इलाका में कहूँ ना कहूँ रोजे सारे चोरी डकैती होती बा, और सारे एक्को चोर पकड़ा नहीं जाता है, का जानी कहाँ गैंग आइ गए बा सारे के। अरे मजाक के चक्कर में कितना जरूरी काम छोड़ के आवत है हम, तुम्हें कुछ पता बा? अरे साढ़ू काहे इतना गुस्सात है राजू, अब तुमसे मजाक न करब तो और केसे करब? अरे भैया छोड़ा, ये तो मजाकिया है ये। आ बैठा खटिया पे, तो चाय वाय बनाई दी पिया। अरे दीदी, चाय टाय पिए टाइम नाहीं ना हमरे सब, चाय पिया तू अपने कुल घरे, हम जात है अपने काम पे। कमिश्नर साहब ऊपर से फोन फोन पे ले हैं ना हो। अब भैया तो गए, चला चुलबुला के बप्पा, छेदी काका के लगा फोन लगावा जाए ना, और कह दिया कि आज तू ले जाइए सथवा। अरे चुलबुला क माई, हमार ना सुनते सारे छेदिया और सुखवा सारे, हवा ना मिले उन्हन के, हाँ। काली जवन में लड़का रहे ना, के सरदार फरदार जवन रहा चड्ढी पहिर के साथ, पता नहीं कहाँ भागा तुरंत। अच्छा तो चला फिर छेदी काका घरे चला जाए जाए ना, वहीं चला बात कर ले हम। चला चला देखी, हमें तो ना विश्वास बा कि सारे घरा होए, कहाँ सार लुकान होए खरही वरही में बुढ़ावा। त छेदी काका, काव करा जाए अब? एतना बढ़िया काम मिला रहा, रोज एक 4-5 हजार रुपया मिली जाती रही। ई सार बनवारिया मारिस कुल भरभंड कई दिहिस। अरे सारे सुखवा, पैसा फैसा के छोड़, अब सारे बचे के सोच। बनवरिया सार महा हरामी मनई बा। ओके सढ़ुआ सार दरोगा में बा, सार पकड़वाई दे, अपने सबका जेहल करवाई दे। अब सारे बचे के सोच, कैसे पुलिस के हाथ से बचा जाए। अरे छेदी काका, है आओ घरा। अरे है तो छेदी काका घर, सुखे भैया है। अरे अरे छेदी काका, ई का कहता है राजू? छोड़ सा सुखा हमार गड़वा। अरे भैया, हमरे सबका पुलिस वुलिस से ना पकड़वाया भैया। आज के बाद हमरे सब गलत काम सब छोड़ दिया थई। चोरी चकारी अब ना करा जाए आज के बाद भैया, माफ कर दिया हमरे सबका, गलती होइ गई हमरे सबसे। हाँ बनवारी बेटा, मारे बूढ़ पुरनिया मनई है भैया, जेहल वाल ना कइ पाउब अब, जेहल के चक्की ना पीस पाउब भैया, माफ कइ दिया भैया, हमसे गलती होइ गई, हम आज के बाद ई चोरी वोरी वाला काम छोड़ दिया। अरे छेदी काका, सुखे भैया, उठा जा, तोहरे सब झूठे डराता, पुलिस उलिस से ना पकड़वावे आए हैं तुमका, चुलबुला के बप्पा। अरे तब भौजी, का करे के ताईं आए हैं बनवारी? अरे अब तो ये ना तोहरे सबके सथवा कमाव जइहैं, आज से वही ताईं आए हैं। हाँ? का बनवारी जइहैं हमरे सबके सथवा चोरी करे, डकैती डारे? अरे कलिहा तो मार अकड़त रहे कि पुलिस से पकड़वाई दिया। अब पुलिस के नाव सुनते हमरे सरदार पता नाहीं चड्ढी पहिर के का जानी कहाँ भागी गए। अबहीं तक उनके कुछ पता सता नाहीं चलती बा। अरे छेदी काका, उ तो हम मजाक करत रहन, मजाक मजाक में मुँह से निकरी गवा पुलिस के नाव। आज घरे आयन तो कुछ सोचन विचारन तब जाए कुछ हमार अबहीं दिमाग काम करिस कि हाँ, काम तो बढ़िया बा, एक दिन के 5000 रुपया मिले तो बढ़िया कमाई होइ जाए महीना का। तो छेदी काका, हाथ जोड़त है यहाँ से, चुलबुला के बप्पा को अपने सबके साथ ले जाए जाए ना। अच्छा ठीक बा दुलहिन, ठीक बा। जा पहिले अपने सरदार के लगा फोन करी, उनका बताई सब मैटर। अरे चलावा जल्दी, खोल बे तलावा सारिया, का करत है इतना देर से? अरे सरदार खोलत तो है, पता ना कहाँ हम चाबी लाए आया है, सारे की चाबी ही नाहीं लागत ही बा। अरे चाबी तो सही वाली बनवाए रहन डुप्लीकेट, कैसे नाहीं लागत बा? बनवारी भैया जल्दी खोला यार, भाई बहुत काम करे के बा, पूरा माल साफ करे के बा। बनवारी बेटवा देर न करा राजू, जल्दी जल्दी खोला तलवा जल्दी। अरे सारे जल्दी जल्दी करे यार, सब जने खोलत तो आई हम, जब सारे खुलती नहीं तो का करी हम? हाँ तो है सब ने खोल लिया। अरे बेटा वो ताला वैसे नहीं खुलेगा, उसके लिए स्पेशल चाबी है। ए, के हुआ भैया, लाओ लाओ स्पेशल चाबी दिया, जल्दी खोली यार। अरे बनवारी भैया पुलिस आइ गई, पुलिस आ रहे। का पुलिस? अरे बड़े भैया, का हुए? पकड़ लो साले को, घेर लो चारों ओर से, कोई भागने ना पाए साले। और कोई जो भागने की कोशिश करे साले के पिछवाड़े पे गोली मारूंगा।